अब इनके लइके आई थे उतना दूरी से, और ये नानी लोग घर मा वलर वलर के खर्राटा मारती हैं। जवन मोटकी है, एके तो और ना ओंघई पूर हुआ आवत है। चार थरिया खाए ले, ओकरे बाद मा जहाँ हुए तहाँ वलर के सोई जाए। पहले यही मोटकी कहाँ सोझवाइब हम, कैसे एन्हन के सरदार यह मोटकिन हुए, इनहीं कहे कुल चलती हैं। मोटकी उठ रे, दुपहरिया ना नेवार, हाँ, चल भूसा उसा ढोए के धाई ले। कई नानी के देख लियो, बिस्तुइया ऐसे हैं, हाँ, यही मोटकी कहे चलती हैं आई। ए बहिनी, हम तो एका बहुत सोझ समझत रहे, लेकिन उतना ही खतरनाक ही है। जतना ही छोट है, उतना ही खोटी है। ए झिनकी, झिनकी, उठ जा रे नानी, उठ जा। काहे हमका भुकवावती है रे तोई सब? भैया, इन्हें जुल्फाहक देख लियो, इनका नानी का फैशन है नाई वरात है। रात और दिन इनका फैशन करत करत जान जाओ कि नरक है। हाँ, इनका फैशन नाई वरात है, फैशन में चूर हैं। का जनी कतना इनके फैशन आवत है, का जनी कतना फैशन है, कई डार है, ओके कोनो वरई नाई है। टहली तो इन्हें कोनो चिंता ही ना है बेचारों का यहाँ, खाली वह फैशन, खाली वह फैशन। चमेलिया, अरे ए चमेलिया, उठतिउ काहे नाई रे? देखो हाल बहिनी, पुरनिया होइ गन हम, लेकिन यह जान जाओ कि अबहिउ घर के मोह माया नाई छोड़त है। हाँ, यही दुपहरिया में गएन है बगिया में से महुआ चुअर है, बीन के लइके आयन है। सोचन कि पतोहिया दूसर टहल कैले हैं, का करे महुआ बिना और काम करें। लेकिन देखो बहिनी, जतना इन्हें सबका सुख देबे, उतना ये सब जनी आग मुती हैं। हाँ? तू ही सब बताओ बहिनी कि इनके सबके आगे हम चली टहल करी और ये सब ही कूद कूद के सुआवे, यह इनका सबका धर्म हुआ है? यही सबके जाति इन्हें सबका बोली थे बहिनी, तो बहुत बेकार लागत है। और आस पड़ोस के जौन टोला मोहल्ला में मेहरारुए हैं, उन्हों सबका बहुत बेकार लागत है। कहिया बुढ़िया हरदम पतोहियन कहिया हुर पेटे रहती हैं। हम तो कही था बहिनी कि जब पतोहिया भतार काटी यही लायक हइये हैं, तो सुनिए हइये। पतोहिया चाहे जितना खराब हुए, लेकिन इन्हें सबका केहू नाई कहत है, कुल बुढ़िया एक दोष रहत है। हाँ, हमहिन कहिया सब कहे, कम से कम एक दिन आइ के हमरे घरे दशा देख लिए, तब वही लागे हमार गलती दिया है। जाओ नानी, तू सब ऐसा ना मनबो, जबले हम अपन मुंगरा ना उठाएब ना, तबले तहार सबका आँख तो नाहिन खुले। अरे मोरी मैया रे मैया, कब्बे से नाई बुढ़िया गोहरावत बा बहिनी, अब हम जगते वलरी है ना, बोली त नाई है, लागत है अपन मुंगरा उठावे जाती है बुढ़िया। बहिनी जो कहूँ मुंगरा उठाए तो यह जान जाओ कि गोड़ हाथ तो हमार आज तूरिन डारे। ऐसे बहिनी बुढ़िया हमार यही टंगरिया पे यहाँ साध के मारत है, तब की दाना बहिनी मार दिया रही, हम 6 महीना तक नाई उठ बैठ पायन रहा, से खटिया परी रहत रहन गोड़ टांगे। ए बहिनी झिनका चमेली उठा हो, बूढ़ा मुंगरा लइके आवती हई। हाँ, एसना मनबा तू सब जनी, जबले मुंगरा से मार ना परे। का भाई अम्मा, कोनो काम करे है का? नाही, नाही भाई, तुहा सबका कोनो काम थोड़ा ना है। हाँ, तुहा सबका गोहरात है कि चलो गद्दा बिछाई देई, गद्दा पर ले जाओ। निखारन काहे वलरी है खटिया पे यहाँ? मने ई बताओ, दुनिया भर के मनई सब अपने टहली में यहाँ लाग है, सोचत है कि अनाज पानी भूसा जौन कुछ है सब ढोए के अपने घर में कइ लिया दई के बरसे से पहले। और तुहा सबका कोनो गते गम नाई है, वला वला सब सुआवती है, यू दुपहरिया ने मारती है यू। हाँ, अम्मा, हमें तो बोलो ना। हाँ, जौन जौन हमें कहती है, देथू टहल, वो हम अपन कइ के फिट कइ दीत है। इन्हीं दू जन का जौन बोले था, तौन बोलो। हाँ, हमें का बोली है बूढ़ा, हम तो चूल्हे में हरदम मूड़ खोसे रहित है। हाँ, घर टहलिया हमें तो अकेले निपकाइत है, चूल पोती बहारी, बर्तन मांजी, सबका नाश्ता पानी कराई, खाना बनाए खवाई। हाँ, जौन जौन सब कहते तौन तौन आइटम बनाए बनाए खवाइत है। तो तनी भर मौका पाए थे तो लोटित है। हाँ, सोचन कि सभे लोटत हैं तो लाओ हम तनका भर लोट जाई। हाँ? करे मतलब बहिनी, हमइन एक फालतू हयन कि वलर के खाली सोइत है, बाकी तो एन्हन अपन अपन टहल गिनाए दीहिन। ए अम्मा, ई बताओ कौन टहल भदरान है? माजू का आफत ना दे है, हाँ, सोए भारू करे है यू। गेहूं काट डारेन, सरसों काट डारेन, चना फना जौन तैयार है ओका काट डारेन। अब का करे हमें बताई दियो, हाँ, माजू का आफत ना है यू। ये मोटका, का कुल कर डारियो? आए भाई, गेहुआ एक ठो काट के गिराए के दमाए दिहियो, हाँ? बहादुर एक काम कर डारियो, अब भूसवा के ढोए, तहार दादा आई के ढोई हैं। अरे मोरी बहिनी रे बहिनी, अबहीं तो हमरे यहाँ भूसो ढोए पड़ा रहा, हमरे तो तनिको याद है ना रहा बहिनी, ध्यान से उतरी गए। तीनों जने उठाओ पल्ली और जाओ भूसा ढोए ढोए के लाए के दलानी में धई दियाओ। नानी माँ। भूसवा धरा वहीं, जुरते बात पकड़े लागती है। अब 10 दिन गोहूँ दवाई होई गवा, भूसा वही खेतन में परा है। इन्हीं सबके गत्ता गम ना है कि ले ढोए के घर में धैली। अम्मा तो कहे इतना परेशान होते हैं, भूसवा तो ढोए है, अबे ढोए लावा जाए। हाँ जीजी, भूसा कहाँ गरू हुआ था, अबे हाली हाल ढोए ढोए के लाए गांज दीन जाए। ए बहिनी, ढो ढो तो अबे जीरा का आफत आए जाए, बहुत ढेर के भूसवा रहत है। ए बहिनी, चाहे आफत आवे चाहे जौन आवे, भूसवा तो ढोहिन का है। हाँ, बहिनी, हमरे ध्याने से उतरि गवा रहा, वही दिना याद भवा रहा कि भूसवा ढोवे का है, लेकिन फिर भुलाई गयन। हाँ मोटका, भुलाए तो जाबे करबाओ, अबे खाए के होत तो ना भुलाती हूँ, खाए के होत तो सबसे पहले नंबर लागत तहार। हाँ, नान भरक गेदहरा हो जाती हूँ। तो बूढ़ा हमरा खाएन के पाछे पड़ी रहती है। हाँ, तोहरे जाते हम खाए पी ना, खाली टहलिए करी। हाँ, खाली तुम्हें हमरे टहली से मतलब है, खाए से नहीं। और झूठो नहीं सोचती है कि ला चाट चाउमीन मंगवा पतोहियन का खवाए दे। हाँ, कहूँ का मंगाए के दे दी, खाए ले पतोहिया। का मंगाए दे, का खावा? गहुआ चौरा नाई खातू का? अरे अम्मा, दाल भात रोटी सब्जी तो सब खात है, कहे कुछ नीक नेवर बनवाए खवाए दियो, मंगाए खवाए दियो। पाई मार के कुल भुसवा ढोए के सब जनी धई दिया, ओकरे बाद में अपने नैहरे जाए, वहीं नीक नीक मंगाए मंगाए खायो, बनवाए बनवाए खायो। हाँ, नहीं तो। हाँ, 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 बूढ़ा चतुराई देखो। कहो बूढ़ा, बनाए खवाए तो तुहैं, करी थे तोहरे घरा, तो खाए जाई नीक नीक अपने नैहरे। हाँ, टहल बूत हियाँ करो, खाए दे नैहरे जाओ। हाँ, तो अम्मा खुदे चाही कि इतना टहल हम सब करी थे, तो चाट, चाउमीन, गोलगप्पा, पिज्जा, बर्गर कुल मंगवाए दे के चाही, कभो कभो खाए ले हमहू सब। क्या ना तो बूढ़ा कुल दुकनिया लाए धई दिए हैं। 10-5 रुपया कबो बिस्कुट तो हाथे में लाके धरता ही ना है, तो चाउमीन, बर्गर, पिज्जा खवाई है। पाई मार के उठाओ बोरा और भूसा ढोए लाओ। हाँ, नहीं तो अपन तीनों जन का ना बर्गर, पिज्जा, चाउमीन कुल खवाए दे रही लागे। जीजी, हाँ, हियाँ भूखे कोनो फायदा नाई है। जब ढोए का हमहीं सबका तो ले लपेट के यहाँ कौन फायदा है? चलो ढो डारा जे नीके बेकारे, हाँ, रात बिरात। जाती है कि नहीं जाती है कि खड़े खड़े पंचायत करबो सब जनी? अब बहनी चलो हाली भाग चला जाए, खेतन चाहे जाए के बैठे रहा जाए। हाँ, बूढ़ा के आँखी सोट हो जाओ बस। हाँ, तो दिया भर जात है, ये घरे कोनो चीज के सुख नाई मिला है, बस खाली टहली का है। हाँ, खाए पिए तो कोनो है नाई है, खाओ पियो चाहे सुलग जाओ। घर भर खाली टहली स्वार्थी है, टहल करो, बाकी खाओ पियो जिम्मेदार नाई है। ये पतुआ थोड़ा ना लाए हैं, नौकरानी लाए हैं, नौकरानी। पैरा कुल बांध के लिहा जाओ इस शमशान में यहाँ बूढ़ा, जब मरबो ना तो पिठिया तोरे लाद देबे गठरी बनाई के। हाँ, चली जाओ भगवान यहाँ लइके, वही सबका भगवान भगवान का खवाए बर्गर पिज्जा। हाँ? ए बड़की जीजी, बूढ़ा काव लइके जइहैं? बिटियन कहाँ पहले थम्हाए दे हैं गठरी। बहनी चलती हाली से, बूढ़ा लगता है, यहाँ पर जीव का अटक जइहैं ना से। ए नानी, तीनों जन के दुगड़वा में यहाँ जाता बांध उठा है का, चले नाई पाउती? कम से कम गई तो तीनों जनी, जब ले आज भूसा ढुआ ना ले कुल, तब ले घरे इन्हें सबका आवे ना दिया। ए बड़की जीजी, तो ढो लागे भूसवा का, ढो ढो तो मरी जावा जाए। बहनी, 5 बीघा गेहूं का डांठ रहा, तो बताए जो कम भूसा निकरे वहाँ, 5 बीघा कम हुआ था। अरे बड़की जीजी, जब तो ढो ढो तो हमार सबका खटिया खड़ी बिस्तरा गोल हो जाए। देखा तू बहनी, इतना भूसा है, जितना हमरे बूढ़ा खावते नहीं, वसे ढेर टहल करके निकलवा लेती हैं। ई ना सोचती कि लाओ दो चार मनई लगवाए दे, हाली हाल भूसा ढोए उठाए। नहीं, हम सबका मार डाली हैं। ई नाई सोचती ना कि पतोहिया बीमार होइ जाइए, इतना भूसा ढोइहैं घमवा मइहाँ। ए बड़की जीजी, अब हमरे याद आवा परुइया, भूसा ढो ढोत हमरे कालरा पकड़ लिहिस रहा, बीमार होइ गए रहन। ए बहनी, तब की कम रहा, अब की 5 बीघा है, अब की सबके कालरा पकड़े। ए बड़की जीजी, हम ना ढोए पइबे, ढो ढो हाथ गोड़ जौन पिराए तौन पिरावे करे, और घामे में लूक लाग जाए, कालरा तो पक्का पकड़े। ए बहनी, पहले काहे आफत जोते है हो, हैं? एक दिन में तो ढोवे के नाई है, मजे मजे लेके चला जाए, एक आध महीना में ढोए डारा जाए। हाँ? का बताई बड़की जीजी, सबेरवा उठन न, हाँ, लड़कियन के काम में धंधा में बाजी, उन्हें खवाएन पियाएन, हाँ, कापी किताब छितराए रहे, वका धरन, कहे नहीं तनका बहुत सुताए ले काम धाम किहाएन, तब वही लागे खाब। फिर देखें सब ओलरा रहा, गन हमहू तनका भा ओलरी गन, सोई गन, हम तो खायो ना आए हैं तनिको, हाँ, बूढ़ा उते खन खदियर दिहिन। बड़की जीजी बड़ा कस के हमरे भूख लाग है। अरे बहनी, हमरो बड़ी जोर भूख लाग है, लेकिन अब का कही सकित है, तो घरहू से चली आवा गए। किया तो हमरो लाग है बहनी, लेकिन अब का कही सकित है, घरे होई तो कुछ जुगाड़ लगइबो करित। ए मोर बड़की जीजी, कौनो जुगाड़ लगाओ ना। कि जीजी छूछे पेटे तो कहीं ना पाइबे एको टहल। हाँ तो पनियो नाई पिए दीन। हाँ, ई घामे मारे प्यास के मारा जीव निखरे लागा बहन ऐसे। कि जीजी कुछ मंगाओ, खावा पिया जाए, ठंडा ठंडा मंगा लेते तो और मजा आ जात। हाँ बड़की जीजी, चिप्स मंगवा लियो, नमकीन मंगवा लियो, बिस्कुट मंगवा लियो, माजा मंगवा लियो, समोसा मंगवा लियो, खूब दबाए के खावा पिया जाए, तब वही लागे भूसा ढोवे शुरू करा जाए। हाँ, ई लोग माजा मंगवा लो, चिप्स मंगवा लो, हेन मंगवा लो, तेन मंगवा लियो, पैसा धरे हो, ला दियो पैसा मंगवा ले। अरे बड़की जीजी, पैसा कहाँ लाके आए हैं यहाँ हम? कहाँ दे पैसा? हम तो नहीं लिहा है बड़की जीजी। ये बता दे, दुकनिया वाले हमार नंदोई हुए, आए फिर दे दे हमें। माई नहीं तो, हैं, जी भतनी बड़ी, और पैसा ना धरे हैं। अरे बड़की जीजी, तो तू धरे ना है पैसा, ले अपने पैसा का। हाँ, हाँ, काहे नहीं, हमार मर्द ज्यादा कमात है, सरकारी सर्विस करत है, और तार सबका मर्द भीख मांगत है। हाँ? इनका सबका मर्द दिल्ली बम्बई कमाते, तब इनके सबके पैसा नहीं है। और हमार मर्द यहाँ खेती टहल करता है, तो हमें गड्डी न गड्डी गांजी है। हाँ, अरे बड़की जीजी, उ कुल छोड़ो, कोनो जुगाड़ लगाए के मंगोतू बड़की जीजी, राम दे कही तो बड़ी जोर भूख लाग है। आओ बैठो दोनों जनी, अब कुछ ठंडे दिमाग से सोचब, तो कोनो ना कोनो आइडिया आइबे करे। ये बड़की जीजी बैठ गयन। तो कही थे कि कलवा कहे बलाओ, चला जा दुकान पर से नमकीन बिस्कुट और जौन जौन खाए को तौन ले आवत। ये बड़की जीजी, कलवा तो बलायो ना, हाँ, तब की दाना के भुलाए गए, उछिन्नी गाड़ा बहुत हरामी है। हाँ, आपन तो कमीशन उमीशन लेके निखर ले, और हमें सबका खाब दुर्लभ कई दे, और जुड़ते जाए बूढ़ा से बताए। हाँ, बड़की जीजी, हमरे तो याद है, तब की दाना इतना पैसा खर्च करके मंगवावा गए, हाँ, और हियाँ से पैसा वैसा अपन लेके निखर के गए, जुड़ते बूढ़ा से बताइस, जैसे हम सब खोल के बैठा गए, तैसे बूढ़ा पछवाए पहुँचिन। अब कौन दिमाग लगाई बहिनी, कौन जुगाड़ लगावा जाए, समझिन में ना आवत एक्कौ। अरे हो, उ कौन मेहरारू आवत है बहिनी, लाल लाल साड़ी पहिरे? इनका देख तो रे झिनकी, कौन मेहरारू हुआ है? हाँ जिज्जी, कौनो मेहरारू आवत है लाल लाल धोती पहिरे, लेकिन हमहू नाहीं चीन्ह पाइत है। तू देखो तो चमेली जिज्जी। अरे बहिनी हो, देखो ओतनी दूर है उ मेहरारू, तनका नगीचे आवे दो तब चीन्ह पाइबो, ओतना दूर से थोड़ा ना चीन्ह पाइबे। यही बतिया तो आवत है। हाँ, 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 वह दे आवत है, आवत है। अरे बहिनी, नचकाए तो गई। अरे बड़की जिज्जी, ये तो चटकीला हुआँ। हाँ झिनकी, एकदम सही पहचानी हो, चटकीला हुआँ। ए बहिनी, चटकीला अपने भुसवा खेतवा में का करे आवत है? ए बड़की जिज्जी, का पता बूढ़ा के यहाँ तरस आए गए अपने सब पर। चटकीला के यहाँ मजूरी पे यहाँ गिनाए हुआँ। हाँ, अपने सबके सथवा आए हुआँ भूसा ढोआवे। अरे बहिनी, जवन बात कही, जौने बात पर विश्वासे न हुआ। हमें लागत है आवत होइहैं बड़की जिज्जी भुसवा देखे कि कतना है, कतना नाई है। हाँ, ये जुनिया देख के जइहैं, फिर ओकरे बदिया में रतिया में चोराए ले जइहैं। भगती रे, हैं, परसों जब से बड़ाइल निकरा है ना, तो केहू के हिम्मत नाई है गौधरिया हुए के बाद में केहू घर से बहिरी आए जाए। और चटकीला यहाँ रात में भूसा चोरावे। बहिनी, अब आवे जो देखी कौने काम ताई आवत ही, कोनो न कोनो काम तो होबे करे। ए बड़की जिज्जी, आधा तो यहाँ भुसवा ढोइबो कियो कि अभी शुरुआत है ना करियो? है तुसे कौनो मतबल? हम सब चाहे ढोई, चाहे बैठी रही, चाहे शुरुआत करी, चाहे ना करी, हाँ? तुसे का लेना देना है? अरे बड़की जिज्जी, हमसे उ नाई मतबल है, लेकिन हम एकरे ताई पूछित है कि हम भुसवा लेवैया रहन, तो तू सब मलकिन है कि तोरे बूढ़ा उढ़ा है? लेवैया रहियो काहे बहिनी, अबकी तू गोहुआ नाई बोए रहियो का? तोरे भूसा नाई भवा है? नाई बड़की जिज्जी, अबकी ढेर रहबे नाई कि हमरे, हाँ, 1.5 बीघा बोए रहन गोहुआ, और पिछरिया बोए रहन, डठवे नाई रहा। जानते है कि हमरे कई जनावर है बड़की जिज्जी, दुइ ठो गाय हैं, दुइ ठो भैंस हैं, दुइ ठो पड़िया हैं, और फिर अरे बछवा है दुइ चार ठो, तो पुरहरे लागत है बड़की जिज्जी कोयर। बहिनी तो हमरे कई गोरू है, हाँ, हमरे भूसा का काम है, तुहे कैसे दे दियाई? ए बड़की जिज्जी, फ्री में नाई मांगी तो पैसा ले लिहाओ। बड़की जिज्जी पैसा पर मांगत है, पैसा पर। हाँ, बड़की जिज्जी पैसा मिल जाए तो हमार सबका पार्टी वाला काम हो जाए। ए हाँ रे झिनकी चमेलिया, हमरे सबके पार्टी का जुगाड़ होई गवा, भगवान आपन सबके सुन लीन। हाँ बड़की जिज्जी, कतना लेहैं भुसवा, यही नाप नाप के दे दीन जाए। हाँ, पैसा ले लीन जाए और बढ़िया आज पार्टी होइन जाए भूसा खेते हम। तो बहिनी चटकीला, कतना लेवैया है भुसवा? अरे बड़की जिज्जी, 2 कुंतल तोहरे पटीदारे ही असली है ना, तो 2 कुंतल तुहू दे दियो। ए बड़की जिज्जी, का रेट है भुसवा जानती है? ए बहिनी चटकीला, तू ई बताओ, का भाव लेबो तू भुसवा? बड़की जिज्जी, जितने में है सब लियत हो, उतने में हमहू लेबै। हाँ, 600 रुपया कुंतल है, 600 रुपया तू ले लिहो। 700 रुपया? अरे बहिनी, 700 रुपया हमार बूढ़ा पहले ही बुक करे हैं। हाँ, हम 700 के खाली बिल्कुल ना दियाब। आओ नहीं तो का बहिनी, भूसा बहुत महंग है, 700 रुपया से खाली केहू नहीं दियत है। बहिनी का बताई, इनके बुढ़िया तो भुसवे दिए नहीं तैयार होत रही, कम से कम ये सब 700 रुपया में दिए तो तैयार भइन। चलो बहिनी, ओतनै सही। ठीक है बड़की जिज्जी, 2 कुंतल भूसा हमें दे दियो और 1400 रुपया ले लिहो। हाँ बहिनी चटकीला, ना तहार वाली ना हमार वाली, सोझे 1500 रुपया दे दियो और 2 कुंतल भूसा ले लिहो, थोड़ा थारा और ले लिहो। हाँ हाँ चटकीला जिज्जी, का तू नोटिया अपन खंडित करबो, सोझे दे दियो 1500 रुपया। ठीक है, हाँ हम दे देब 1500 रुपया और हमार 2 कुंतल भूसा भरे धरे रहो, अब्बे हम मनई पठाइब और पहुँचाए दियो उन्हें साथे। अरे चटकीला लाओ, 1500 रुपया दियो और मनई पठाओ, हम भूसा भरवाए के पहुँचाए दिया। बड़की जिज्जी अपन 1500 रुपया, अब्बे हम मनई का पठाई था अपने। हाँ हाँ बहिनी चटकीला, जाओ हाली से पठाओ मनई का। तो बहिनी पार्टी का जुगाड़ होई गवा। हाँ बढ़िया बढ़िया बहिनी, ठंडा मंगवा जाए, चिप्स मंगवावा जाए, समोसा मंगवा जाए, इमरती मंगवावा जाए, और बहिनी और जौन जौन जेकर मन में बताई दियो, सब आज खूब मंगवाए के अच्छे से खावा जाए। हाँ बड़की जिज्जी, आज जमकर पार्टी होइन जाए। बड़की जिज्जी, भूसवा कब ढोवा जाए? ए बहिनी चुपाई मार तू, पहले होए पार्टी, ओकरे बाद में यहाँ भूसा उसा ढोए बारे में सोचा जाए। वही तो बड़की जिज्जी, चलो चार पाँच बोरा भर के भूसवा धई लीन जाए। हाँ, जौने से बूढ़ा आवे ना, तो कह दीन जाए कि हम सब सुताई थे, चार पाँच चक्कर लेके गए, थकी गयन। बड़की जिज्जी, भर लीन जाए भूसवा ना, तो पतो ना चले कि कितना गए है, कितना नहीं गए है। काम करो, तू सब जनी तब तक बोरवा में है भूसवा भरो, और हम जाई बाजारी से कुल सामान लाए आई। बड़की जिज्जी, बजरिया तो बड़ी दूर है, पैदरे जाबो तो कब लइके आइबो, कब लौटबो? हाँ, तुहें उतरे आवत संझा होइ जाए। हाँ बड़की जिज्जी, ये पार्टी मनावे के चक्कर में है ना संझा होइ जाए, तो बूढ़ा खूब अच्छे का हमार सबका भदरा उतरी है, भूसवा ना ढोए पावा जाए तो। नहीं तो का करी, पैदल जा टेम तो लगबे करे, अब का हवाई जहाज तो है ना जाने कि भोरे से उड़ के जाए ले आई। हाँ, कहा मानो बड़की जिज्जी, तो कौनो गाड़ी वाले के पकड़ो, हाँ, और वही में 150 के तेल भराए दियो, और भोरे से चले जाओ, भोरे से सामान लेके चली आयो। अरे बहिनी, तेल मिलते ना है, केकरे गाड़ी में तेल भरवाए देई? अरे बड़की जिज्जी, केहू के स्कूटी ना है चार्जिंग वाला? हाँ, केही के स्कूटी ले लियो। अरे बड़की जिज्जी, ध्यान आवा हमरे, तोहरे पड़ोसवा में है जे रहती है, उनके है चार्जिंग वाला स्कूटी। अरे बहिनी, बहुत बढ़िया आइडिया दिहियो। कलुआ से बहुत पटत है उनके घर के लड़कवन से। वही कलुआ बलाई तो बहिनी, वही दई के पठाई दिया, वही जाए कुल सामान ले आई। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, कलुआ हुए मोहरवा पहिया, जाओ कुल सामान बताए दियो और जाओ स्कूटी से लाद लाई। चमेली जिज्जी, बड़की जिज्जी तो गई। हाँ, चलो हाली हाल बोरवा भर लीन जा चार पाँच ठो। हाँ बहिनी, चलो चलो, हाली हाली भूसवा भर लीन जा चार पाँच बोरा में। हाँ, ए झिनकी, पाँच छह बोरा हम सबे भर ली हैं। और बड़की जिज्जी वहीं लौटबै ना की। बहिनी, बहुत जोर से भूखियो लाग है, बड़की जिज्जी हाली से ले होती तो ठिकाए जात। अरे चमेली जिज्जी, वह देखो, आ गई बड़की जिज्जी। बहिनी, स्कूटिया से लेके आवत है कलुआ बड़की जिज्जी का बैठाए के। मला तो बड़का माजा वाजा लावती हैं। बैठो बैठो चमेली जीजी, बैठो। हाँ, जौने लेके आवत ही तनिक हम तो सुताई दिन जा। यो बहिनी, जौन जौन सामान कहे रहे सब ला आए हैं। हाँ, खूब जम के खावा जाए तो ओकरे बाद में भूसा उसा ढुआवा जाए। अरे बड़की जीजी, बहुत दिन बाद पार्टी करे के मौका मिला है। ए भूसा ढोवाई में यहाँ चांस मिला था पार्टी का। ए मैया जान जो कलुआ पे मौज है बड़की जीजी। ए बहिनी, चुपाए मारे रहो, कलुआ पेट फुल किहा रहो, ओकर टंकी फुल रहे ना, तबे ओकरे बात पचे। हाँ, ना तो जुरते जाए बूढ़ा के बताए दे। अब दसा देखो इनके नानी लोग के बहिनी, भूसा बेच के पार्टी मनावे बैठी हैं। हाँ, ये दसवा के नानी लोग, ई का होत बा? अरे अम्मा तू? अरे मोरी मैया रे मैया, ई अम्मा कैसे पता चल गवा बहिनी? रे बड़की दीदी, जतना ठंडा समोसा खावा गए है, अब निखर जाए कुल। ए, ई बताओ, कौनो मेर का घर से खेत के तुहा सबका भूसा ढोक पठान, तो तू सब जने हमार 2 कुंतल भूसा वही बेच डारियो। रुक जाओ अब्बा, तुमसे सबसे पार्टी मनवाई थे ढंग से हम। तो मुंगरे से तहार तीनों जन का स्वागत होए। साल ऐसे बहिनी, जैसे पार्टी व्यवस्था हुआ था, तैसे पहले ही बंटाधार हो जात है। हम सब पार्टी नाहीं मनाए पाई, तो साल के निहाई बहिनी, अब की फिर हम सब पार्टी का एंजॉय ना कर पाई बा। ई बताओ बहिनी, कल हुए तो हमरे सबके पछवे बैठा है, तो ई चुंगलिया के किहिस बूढ़ा से? अब बहिनी, तोहे सबके वरिस तो क्यों ना चुंगली किहिस है? कमेंट में बतावत जायो, कैसे हर साल हमार सबके पार्टी से भंग होई जात है, भ्रष्ट होई जात है। अब की बहिनी तो हम पता लगा तब्बे दम लियब। सब बहिनी सामान मंगवाए हैं तो खाए के तब्बे दम लियब। हाँ, पार्टिया तो मनबे करे, चाहे जवन मियर का है। हमार प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, ई वीडियो यहीं समाप्त होत है। और आप सबका ई वीडियो कैसा लगा कमेंट में जरूर बताओ, कैसे आप सबके कमेंट से ही पता चलता है कि वीडियो कैसा बना है। प्रतीक्षा पांडे बहिनी कमेंट करे हैं सुपर वीडियो, तो प्रतीक्षा पांडे बहिनी आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे वीडियो देखे के लिए और हमरे वीडियो पर कमेंट करे के लिए। वंदना पासवान बहिनी हंसे वाला इमोजी भेजे हैं, तो वंदना पासवान बहिनी आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे वीडियो देखे के लिए और हमरे वीडियो पर कमेंट करे के लिए। प्रतीक बकलीवाल भैया कमेंट करे हैं वेरी नाइस स्टोरी, तो प्रतीक भैया आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे वीडियो देखे के लिए और हमरे वीडियो पर कमेंट करे के लिए। सविता कुमारी बहिनी कमेंट करे हैं सुपर वीडियो, तो सविता कुमारी बहिनी आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे वीडियो देखे के लिए और हमरे वीडियो पर कमेंट करे के लिए। तो हमार प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, वीडियो देखे के लिए, वीडियो पर कमेंट करे के लिए के के अवधी कार्टून के तरफ से बहुत बहुत धन्यवाद।